जीजा, का होइगा जीजा? रामौ राम, हम गऊ किरिया खाए कहित है जीजा, हम एकदम निशा खातिर रहन। सपनम नाई सोचन रहा कि उ भैंसिया तुहैं मार देई। लेकिन अब का बताई देई, हमरे तो पछताने नाई ओरात बाय जीजा। ए बवंडली, चुप्पई मुँह बंद कइके यहाँ से भाग जा, ना अब बध कइ देब तोहार हम यही लगा रे। भुलाइ जाब कि तू हमार सार हुआ। मने नास बनइके तोहरे घर भर मिलके हमार जियरे लेप उतारू होइ गए रहे हो। जब तुहैं अंदाजा रहा कि उ भैंस मरकही है, मार सकत है, तो ओका देख का काम रहा? का काम रहा ओका दिया का? एक जनी हमरे मेहरारू हैं, न रक्षाबंधन बंधुआवनी भैंस चाही। हाथी घोड़ा नाई मांग ले रहा है हमसे, हैं? भैंसिया तक काहे तू सीमित रह गए? चला जाओ यहाँ से, बस इतना ही कहे खा, जाओ यहाँ से। ना, ना, दामाद जी, तू बात का दूसरी मेर लेत बाटेउ। जैसा उ भैंसिया बहुत सोझ है, मतलब से ढेर, हमरे घर का लड़िका ओका दोह लेत है। लेकिन दिक्कत ई है कि जैसे उ बचपन से हमरे हियाँ पली बढ़ी है, अउ यही बवंडली ओका दुहत रहे, लगावत खवावत रहे, ओकरे तेल पानी कुल यही करत रहे। अब वही भैंसिया के समाने तू एन्हे ऊट पटांग दुई बात बोल दिहौ रहा कल्हिया। उहै भैंसिया किनह पाल लेहे रही अपने मना मा। जैसा मालिक का कुछ कहे नाई चाही चौवा चांगर के समाने, वन्हे बुरा लाग जात है दामाद जी। तब यका कुल बात तू समझतै नाई हौ, बिला जरूरत के रिसिहा पर जात हौ। अब यस है कि जवन होइ गए तवन तो होइ चुका है। अब जवन तोहरे चोट चपेट लाग बाय, ओकर दवाई दरमत कराए लियो। अउ लाख रुपया के भैंस है दामाद जी, बहुत सुख दिया तुहैं। यह शुरुआती जवन कष्ट है, तौने के लिए भाई माफी दियो हमरे सबका। मने गजोधर पांड़े का बौरहा बौचट समझ के राखे हो तोहरे घरा भर, हाँ, कि बरवा सथवा सथवा तोहर अकिलिया झरि गए बा। लाख रुपया के भैंस हमें दे दे हैं। एक ठो मोटरसाइकिल मांग लेहन बियाहे में, ओका दिया तब पूरे खानदान के पाँचों पीर आइ गए रही। तिलकी से बियाहे में दियब, बियाहे से गौने में दियब, आज तक नाहीं दे पायो। अब इतना बड़ा तोहरे जिगरा होइगा कि लाख रुपया के भैंस हकाय देबो तू, उहो रक्षाबंधन के बन्हुआवनी। यस है हाथ जोड़ी थे, जवन किहो तवन बहुत नीक किहो। अब यहाँ से चला जाओ, हमरे घाव पर नून न छिड़के का बताए देत है। नून मिर्चा छिड़के वाली कौनो बतकही नाई है दमाद जी। अरे हम तीरथ बरत के है बाटन, झूठ थोड़ा बोलब कुछु। न विश्वास हुए तो गंगा गौरैया उठाए के बोल दे भैया, उ भैंसिया बहुत सोझ है, मतलब से जादे। मने हमरे घर का लड़िकवा ओकरे देहिया पे लोटत रहे, उ कुछु नाई कहत रही भैया। अब तोहार समय सुकाल खराब रहा, और दूसरी चीज कल्हिया बवंडली का तू ऊट पटांग बोली दे रहे, वह पानी धाना थोड़ा लेट से मिला रहा। यह कुल बात पड़ गए बीचे में, तह पर तह बैठा चला गए, यही नाते तोहरे साथे ये कुल होइ गए है। अब बहुत ढेर का खती परेशान न हो। तोहरे देही कहूँ खरोच लाग जात है तो जान लियो हमार करेज फाट जात है दमाद जी। वह हम बहुत मोहाइत है, बहुत ज्यादा। लेकिन अब का बताया जाए, कुछ एक्कौ करे बैठते नाई है निक्की बतिया। नहीं, नहीं, अब दोबारा तू गंगा गौरैया उठावे के रहा दियो। एक दाईं उठायो रहा 20 साल पहले, तवन आज तक झेलित बाय। अब दोबारा जो उठाए लेबो तो बैकुंठ हो जाई हमारे ही लागे। यह कुल बात कह के तबो तू हमें झांसम लिहौ रहा, तवन आज तक हमार दुर्दशा करत बाय। तोहरे कहे के हिसाब से तो उहौ गऊ रही, लेकिन ई बतावे के भुलाइ गयो कि उ लतहियो बाय। अब रहे दियो, कृपा करब, जवन कुछ हमरे भय है तवन हम झेल लेब, यहाँ से चला जाओ। तोहे सबका देखे हमार खून झुरान जात बाय। अहो, ढेर परेशान न हो दमाद जी, ऐसा संतोखव कौनो चीज होत है। दो चार रोज के बात है, ठीक ठाक होइ जाबो, आराम से फिर वह हाल होइ जाई, टेंशन न लियो। मने तू एकदम बौरहा औरहा तो नाहीं हो, हद भे नहीं कर। उ भैंसिया हमरे देहिया में सिंघिया खोंस के फाड़ डारे है, 12-14 टाँका लाग है। तब का नाची हियाँ हम मुजरा करी, तब तोहरे जीव का संतोख मिली, तबै तोहार छाती जुड़ाई। अब चला जाओ हियाँ से, ना हम्मै एकदम परेशान कइके धइ दियो, हमरे क्षमता नाई है बोलै सुनै के कुछु। यह मामला में दादा क गलतिया नाई है जीजा, वन्हैं ना कुछु कहा। बुजुर्ग मनई हैं, कौनो बात मन मा पाल लिहिन तौ बहुत ज्यादा तकलीफ मा आइ जइहैं। जैसे वह भैंसिया क सिंघिया सोझ है, अगवा क लंगिया एकदम सलगा, यही नाते तुहैं कष्टवा ज्यादा होइ गए बाय। अब बहिनी हमरे उहै भैंसिया मंगतौ रही, काहे से उ दूध दियत रही। तौ हम तौ ई सोच के तुहैं दिहन रहा कि जैसे तू नीबर मनावत हौ, थोड़ा कमजोर दियक परत बाट्यो। जब दूध ऊध पीतेउ साल डेढ़ साल तौ देहिगर होइ जातेउ। अब हम तौ नीके खत्ती सोचन रहा, लेकिन कुल बेकार होइ गए, तब काव बताई जीजा। हाँ दमाद जी, बवंडली एकदम सही कहत बाटे। हमरे परिवार भर बहुत सोझ मनई हन। मने एतना उमिर हमार बीत गए, हम चूंटी माटा नाई मारे बाटेन आज तक। वैसे कुछ संजोग के बात हुआ, तोहरे साथे ई घटना घटक रही, तब घटि गए। अब यका संतोखै केहे फायदा है? पुरान बात बतकही ना छेड़ब, नाई हम्मै बहुत कष्ट होइ जाई दमाद जी। हमरे सब बहुत सोझ मनाइत है। हाँ, हाँ, काहे नाई? एक तू यह धरती पे सोझ बाटेउ, दूसरा तोहार बिटिया, बाकी हम तो चोर उचक्का हन ना, चंबल में डकैत रहन पहिले। चले है बात बतवा, चला जाओ दादा, यहाँ से जाओ, काहे हमार जियरा लिए लपटियान हो? पांड़े हो, अब रहाई दियो, बर्दाश्त कर लियो। जैसे हमरे भैया और बप्पा का यह मामला में कौनो गलती नाई है। आखिर हम मांगेन नहा तब तब दिहिन नहा, कुछ अपने आ रहे जबरदस्ती तब दे नाई दिहिन नहा। हम तोहार सेवा बर्दाश्त कर दिया, तू जल्दी ठिकाए जाबो, परेशान ना हो। ई एतना सोझ कैसे होइ गए तू, हाँ? एतना सोझाई हमरे हजम नाई होत बा, बदहजमी होइ जाई। तू अपने असली रूप में रहो देवी, और हियाँ से चली जाओ, बड़की तीता बूधन न बनाओ। अब जा, जा। पांड़े बाबू, एक बात तो का हम मान गए आज कि तू हव बड़े ललचिहा मनई यार। मने तुहैं जरूरत का रही भैंस गोरू के? जैसे एतना बड़ा ही जमींदार बाटेउ तू, तमाम भैंस गोरू, धन संपदा, खेत बारी कुल भरा पूरा है, लेकिन तबो मन मा तोहरे संतोख नाई है। का जरूरत रही तुहैं वह भैंसी के? मारे वही भैंसी के चक्कर में अपने देहिया के तू दुर्गत करवाए डारेउ हद भनाई के। जब फैजाबाद के बात कही ना हुआ तो हम अस्पतालवे में आए होइत, लेकिन अब का बताई, दूर रहा थोड़ा, जैसे नाई आए पायन हम। नाही, नाही काका, लालच के बात नाही है। जैसा ससुरारी का धन बहुत प्यारा होत है, चाहे जतना धन संपदा हुए मनई के, लेकिन ससुरारी से जब कौनो चीज मिलत है तो वका आदमी प्रेम से स्वीकार करत है। यही कुल बात में आइ गए हुए पांड़े जी। हमें तो नाई लागत कि लालच में भैंसिया लइके चले रहा हुआँ से। बाती में आइ गए तो झेलत तो बाटे, मने यहू से फाजिल बुरा कुछ हो सकत रहा इनके साथे। नाई, नाई काका, हम बच गए रहन। जब वो भैंसिया पुहेटिस तो हम छटक के बगलिया आइ गए रहन, लेकिन ओकर वह सिंघिया ज्यादा कष्ट दे दिहिस काका। गरार रही थोड़ा और झटका से मारिस तो बहुत अंदर तक घुसर गए, वह ज्यादा कष्ट है। अरे तो मने मार डारत तब तुहैं ज्यादा कष्ट हुअत। एमहन गलतिया तोहरे ससुररियो वालेन के थोर नाई है। आखिर जब वन्हैं अंदाजा रहा यह चीज का, तो कौनो दूसर चौवा चांगर दे देते तो कुछ बगड़ जात। कम से कम तोहार देहिया तो बरकरार रहत मौके पर। ना, ना, पहले बाबू, आप बात का पूरा समझत नाई हो। पहले जान लो तब बोलो। जैसा जवन भैंसिया हम दमाद जी का हकायन रहा, वो बचपन से हमरे हियाँ पली रही। अब बच्ची हमरे वो भैंसिया का आज से नाई, 3-4 साल से मांगत रही। तब जैसा घर भर मेहनत किहिन, पालिन पोसिन, बड़ा किहिन, अब दूध खाए के नौबत आइ गए तो हमें सब सोचेन कि लाओ साल 2 साल हमें सब दूध खाए लिया तब दियई। नाई, आज के कई साल पहले न हकाए देहे होइत वका हम। अब जब हमरे सब दयू दिहन रहा, तब जीजा का का जरूरत रही अपने अरैया वका लइके चल दिए का? ऐसा मनई मानो केहू कह देहे होते, और रस्ता बिरस्ता अगर मारी पीट दिए, तब जनके तो चोटिया नाहीं लागे के रहा। लेकिन अब भाई भैंसिया देखते एकदम ये तउआइ गए, कहिन हम अपने हाँक के लइके जाब। तब हमरे परिवार भरे कौन गलती? हम तो नाई मानब 1 परसेंट कि हमरे लोगन का गलती है। सारी के सारी गलती इनहीं जीजा का है काका। ई बतिया तो हमहू मानित है। या जैसे लगियन भैंस देखिन होई फ्री में पाइत है, तैसे भूतक चुरकी अस लइके वहाँ से भागे होई तिरपटे। तनिको न देखिन सोचिन होई कि रहिया में जो कहूँ हेंट लेस तब का करब। अब यस है कि गलती चाहे जेकर हुए, लेकिन अब भाई इनके चोटिया लाग गए है, बतिया के तकलीफ बाय। बाकी छोड़ो, जाए दियो, अब जवन भय तवन तो होइन गए। तोरे दुनो जने जात तो बाटो, लेकिन यह चीज का सुने जाओ आजू से कि हमरे हियाँ अब रक्षाबंधन मानी है। जब तोहरे बंधुआवे गर्ज होई तो चलायो मोहरे पे ही बंधुआए चला जायो। या जब गोड़ उठाए दिहिन रक्षाबंधन के दिने, अरे तब दुनो गोड़वा तूर देबन के वही लगा रे। यका हम सारी मनई के समाने कहे देइत है, मन मा अपने बैठा लियो, दोबारा कहे वहे नहीं हमें के कौनो बात। अब जीजा उल्टवासी बात कही न, क्यों नहीं हमरे पितकोप लाग जाई। तोहरे चोट चपेट लाग गई, यही नाते इतना देर से हम बर्दाश्त करित बा, तो वका हमार कमजोरी न समझो। ए सारे कहिया 1.5 घंटा होइ गए, तब से तोहार मुँह नाई बंद है, जौना मुँह में आवत है तौना बोले जात बाटे। अरे कुछ हमार गलती रही? तोहे का जरूरत रहा भैंसी के समाने हमें ऊटपटांग बोले का? हाँ? वो हमें इतना मोहात रही तो के सामने ऊटपटांग बोले, रिसही पड़ गए, रिसही पड़ गए, थउए बदला ले लिहिस तू से। हम क्यों का करे? कहो सार नहीं के अताए पंछी, जब मोहरवा पहुँचन नहा तो हमें पानी धानी कुछ दई देहे होते, तब तक मने कुकुर काटे रहा हमें। हाँ, कि पागल बौरा रहन। जब 3 घंटा बैठा रहन काका इनके मोहरे पहिया वैसा कर रहे, नहीं पानी धानी पूछिन एकदम हमें। ये 3 घंटा बीत गए, जब रखौनी वखौनी बांध लिहन तब दाँत चियार के बहरे निकले तब पितकोप लाग गए हमरे, वहीं पर न सुना दिहन चार बात हम। हाँ, ई बतिया तोहार माने लायक है दामाद जी, गलती है अमहन इनके लोगन का, इन्हें पानी धानी दे दे चाहत रहा पहुँचते, लेकिन अब का करें, जैसे मुहूर्त निकरा जात रहा ना, तो वह 1 बजे करीब पहुँचे रहा, अब वह मुहूर्त रहा रक्षाबंधन वंधन बांधे का, यही से लपटियाइ गए हुई। अब वह घर का दामाद हुआ, थोड़ बहुत चलत है। अब यस है कि जौन हुए के तौन हो चुका है, अब बात का बहुत खींचे कौनो फायदा है नहीं। तो आराम करो, दवाई ववाई खाओ, और हाँ, दवाई बहुत ध्यान से लगायो भैया, घाव हरियर है। बाकी आराम करो, जब एकदम फिट हो जाबो तब हमें सब फिर आइब।